बेटवा, देख, हम रोका है, दोनों जने खेल रहे हैं, दोनों भाई हमका। डांट तो रे, कुत्ते की साले। अरे, छोड़ दे बाबू, बताई। हाँ, खूंटा ना उचरे, जा। दरोगा साहब, यहीं तब उचरे। उखाड़ बाबू। ए, रुक। आवा। अरे, ऐसे कैसे? ला लाठी बाबू। कैसे गिर गई नथुनिया, बताओ रनिया, कैसे गिर गई नथुनिया, बताओ रनिया। अरे नोचे गइल रहे धनिया, गिर गई नथुनिया। ए लौंडे। का बाबू? ये बता। का? बिजली अपने हियाँ तो आवत नहीं ना। हाँ। अब बिल कैसे 50,000 आ गया है? ए बाबू, यह इतना तोहका नाहीं पता बा? का पता है? असल में बिजुलिया हमरे मामा खियाँ से आवत ना। का बे ससुर नाती, कैसे तोरे मामा खियाँ से आए बिजली? अभी बतावा। हाँ। जब पहले लाइट कट जात रहिस हे, हाँ। तो का कहत रहा, सारन नइके लाइट काट लेहन, तो तोहार सार हमार मामा ना भए? ससुर के नाती, सब दिमाग लगाया है तू। नाहीं बाबू, अब जौन हकीकत आ बता देत ही, ओकर चेक करे के पड़े, खंभा के लगे ना, तार ओर जुड़ा है कि नाहीं। हमार कहे के मतलब गुस्सा लागत बिजली कटे पा, सारन बिजली काट लेहन। वाह, फिर भएन हमार मामा। अरे, का ओकरा ससुर के नातिन बिजली काट लेहन, तो मामा ना होइहैं, दूसर कुछ होइहैं। अच्छा, मतलब तोहरे मामा बिजली भेजे हैं का? बिजली भेजे नाहीं बाटेन, एक काम करा। हाँ। चला जा बिजली दफ्तर। तो? हुआँ दे दा दरखास्त। हाँ। कि हमार 50,000 बिल कैसे आए। जाई दे दी? या तो तू ही दे दे, या तो भाई फिर हमका कहा, हम अपने हिसाब से काम करी। हमरे बस ना है, तू पढ़ा लिखा है, तू चला जा दे आवा। तो हम बिजली दफ्तर ना जाब, हम अपने हिसाब से काम कर देते ही, टेंशन जिन ले तू। एके मतलब जाबे अपने मामा किहाँ? अरे नहीं यार बाबू, हम अपने दिमाग से काम करते ही बा, तू थमा रहा बस। जा तोहार दिमाग ये देखा। हाँ, प्लसौ जुड़ा बा, माइनसौ जुड़ा बा, तो ई बिजलिया जात कहाँ बा? हमरे घरे तक बिजली जाती नाई बा, तो 50,000 बिल कहाँ से आई गवा? रुका तो तोहार जुगाड़ हम कइन देई। मान ले हुआँ से, हाँ, ये सही रहे। ओ, ई का कहता है? यार भैया देखा, बोला ना, मूड है खराब। क्या था अभी ना? यार, 50,000 रुपया बिजली बिल I गया है। हाँ, तो यार, ओका जाके जमा करा कि खंभवा काट के गिराई देबे? यार भैया, सोचत ही खंभवा काट के गिराई दी, न रहे बांस, न बाजे बांसुरी। का मतलब बे? अरे, हमार कहे के मतलब यार, खंभवा काट के गिराई दे। हाँ। तो एका दिखा दे भैया, एक साल पहले गिरा रहन है। हाँ। तो ये 50,000 बिला कहाँ से हमरे घर आई है वो? अब गाँव कनेक्शन है ना आया होता, बिजली बिल कैसे आई गया है? दिमाग तो बहुत तगड़ा लगाए है बे। हाँ, आज सारे काटे बगैर छोड़ब ना। अरे यार, हमें लाइन का बताए दे, अपने सब कहाँ दरुइया पिए जात है। हाँ, वो कहत ही, गड़वारा ठेका से लीत है हमसे, ओकरे बाद आगे आई तो ऊसर पड़त है। हाँ, ऊसर, वही ऊसरा के लगा बैठ के पिया जात है, ओकरे बाद चखना म जौन आटा ही रहत, का बोलत ही, का रहत बे? मूंग दाल भुजिया नमकीन। हाँ, मूंग दाल भुजिया नमकीन, और का चटनियो रहत ना बे? हाँ, रोल के साथ मोमोज वाली चटनी। हाँ, रोल के साथ मोमोज वाली चटनी। मान ला 75 आही पिया जात। पिए को तो आई जाया। ठीक है। के रहन बे? तोरे बाबू यार। अब बस साले मारा एकदम पंचर कर दे, बता ना सका पहले बाबू है। अरे तो यार अब हम का करी, अचानक में फोन कइ देहेन यार। अब मूड हमार खराब कइ दा, जान ले, हम मना कहता है, ये आई तो कब बाल भेजता ले, तोहार गोड़ काट दी। अरे नहीं यार, अब तुरंते उठौते मान तो ये पूछे नहीं है, तो हम दे दे तू इनका। अरे पूछन तो बता दे, जान तोहरे बाबू हन, इनका बता दे यार, तो हम बता दे, हमसे पीबे ना करी, अब तो भरे लाई हमार। और तुरंत जौन है, तुरंत पियन पे गया है। ए यार, इधर मूड अलग खराब रहा ना, उधर मूड अलग खराब होइ गया यार, काव काव करी अब? जौन मन कहा तौन करा, हम जाते घरे अपने। और इधर जौन आटे मैथ के टीचर अलग यार मूड खराब करे यहाँ। अरे यार, तोहरे ऊपर बहुत समस्या है यार। इस समस्या का समाधान इस तरह ना होए। चला, चली गुरुजी खियत बताई। गुरुजी खिए? हाँ, चला, हम दिमाग लगा ली नहीं। चला। हाँ, आवा, चला। अरे ये लाइके? अरे अब यार, घरा जा धरत बाबू कणी है, पहले गुरुजी खिए से लौट आई। हाँ? फिर ले आके आओ तो फिर जौन आटा एक रख देबा। ई मतलब गुरुजी खिया जैसे हर सवाल के सॉल्यूशन रहत, वैसे अपने बाप से बचे बिना हुआँ सॉल्यूशन ढूंढे जाता का? अरे साले, नहीं क्या सॉल्यूशन का हुआँ, वो बता दे हमरे बाप से बचे बिना। अरे उनका चला जुगाड़ से लिया है, घर बताई। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। और का हाल है हो? अरे गुरुजी, एकदम हाल चाल सब बढ़िया बा। आपके आशीर्वाद से हम दिन पे दिन तरक्की करत ही। तरक्की करबे करबे ना, हमार आशीर्वाद है। बतिया सही कहत हैं गुरुजी ना, पहिले जौन आटे इंग्लिश पे रहेन है, अब 70 वाली पाइ गया है। 70 मतलब? अरे गुरुजी, पहिले इंग्लिश में पढ़े में तेज रहेन, अब मैथ में होइ गया है। हाँ गुरुजी। मैथ में तेज होबे करिए यार, आशीर्वाद है हमार यार। हाँ, तो गुरुजी ऐसा है ना कि आपका निमंत्रण है हमरे हियाँ, और अबहीं। अचानक? हाँ गुरुजी, हमरे हियाँ जौन कुछ हो सब अचानक होत है। चलो ठीक है, कतौ जात रहे, लेकिन अब पूड़ी खा लेब तबे चलब। बिल्कुल, चला, चला। आवा, चलत बताई। आवा गुरुजी, आवा, बैठा। ए, टेबल लगा, टेबल लाओ। आओ, एक काम करते हैं। हाँ। तै प्लेट लाओ और खाना हम लइके आवत है। ठीक है। लागत है आज गठे, सवेरे से खाए ना है ना, आज जम भर के खाया एकदम। हे। ला गुरुजी, सब्जी है, पूड़ी दे, पूड़ी दे। खा गुरुजी। एमा काव हइये है खाई यार? मान ला गुरुजी, आपके सामने गरमा गरम तंदूरी रोटी रखी है, शाही पनीर रखी है, बस खाइन का है आपका, खा लो। एमा पूड़ी है, सब्जी है, सब कुछ है, थोड़ी देर के लिए मान ले। का मान ली? ना पूड़ी है, ना सब्जी दे, या का मान ली? हाँ गुरुजी, यही तरह ना तोहार मैथवा हमरे नाहीं समझ में आवत। साला नहीं के 10 के मानिए, हाँ, लाल बटे कक्का। और का बे? साइन थीटा अल्फा बीटा। हाँ, यही सब बा। मतलब तू सबे हमका उल्लू बनाया ना? उल्लू का बनाया यार? समझे में नहीं आवत तोहार मैथ है हमरे। का जाने कैसे पढ़ावत है? 4 साल से गुरुजी आप हमका सबका उल्लू बनावत हा तो ना है। रहा तू सबे स्कूल आवत तोका बताई। अरे जा कोचिंग ही नहीं आओ। कैसे ना बे? तोरे घरे पहुंच जा, तोरे बाप के से बताऊ फिर तोका। अरे बाप से का बताऊ गुरुजी, आवत है थोड़ी देर में, चलाए, चलाए। आ रहन पूड़ी सब्जी खाए, दिमाग खराब करके रख दे आई मैथ यार। चल एक परेशानी से तो हमारा छुटकारा होइ गया। यही मैथ के वजह से हम हाई स्कूल तीन दाँव फेल भरे। अरे बेवड़ी, खड़ी हो, साले नहीं के। अब भबउआ साला। ई बताओ साले नहीं के, कहाँ नाचत क्या? 2 घंटा से रहे घरे हम। कहाँ नाचत है बाबू, घरे तो वही बर्तन माजे गए रहे। बर्तन माजे गए रहे? हाँ। साले नहीं के, पहले बताओ दारू कहाँ चलती है, कौने बगिया में, कौने उसरे में चलती है? कतौ ना चलती है बाबू, तो मजाक करत रहे फोनवा पे आपके। फोनवा मजाक करत रहे? हाँ। ऊ फोनवा साले हमहीं लगाए रहे, हमहीं लगाए रहे। अरे। हाँ, साले मत बौराई के है। पढ़ाई लिखाई करा बिना, दारू पिए बिना। अरे पढ़ा लिखा तरक्की करत ही। कौन तरक्की कर दिया? अरे। लिफ्ट दे दिया सारा धन। अरे बाबू, लीप कहाँ देत ही? तब का बा कर दिया? जबान ज्यादा चिल्ला रहा साले नहीं के। आराम से ना, जौने साहब डंडा उठावत हा, मार मूर देबा, मूड़ सूड़ फूट जाए ना, चला जाबे जेल। समझत हा कि ना? हमका जेल भेज दे। अब मरबे तो का होए? हमार कहा ना करबे तै? ना करबे बाबू। कब से करबे? अब है ना से करब, का करे का बतावा? तोहका साले नहीं के भगतवा, और जौना पाइप खूंटा गाड़त बाटे। अच्छा, कब्जा करे आई गया? हाँ, 3 घंटा हो गया हेरत हेरत। बहुत बिलाप जाऊ, सरे बंगरे के दो। रुकत बताई। धर बर्तन चल, वही बा। चलत है बाबू, तुरंत चलत है, लाठी ला तो डाई सारे भगतवा का। हाँ भाई, मजबूताई की है। खूना था, मैं तुका हिलावत है। तनी से और खून दे मजबूताई जी एकदम। अब भाई, तुहिन से खूनवबो करा, बता देते तो हिलावा जिन। अच्छा, खून। पकड़े रहा। एक तो ऐसन बुढ़ऊ दिमाग चाट के गा। बेटवा, आओ देख, हम रोका यार, दोनों जने खेल रहे हैं, दोनों भाई हमका। देख तो रे, कुत्ते की साले। छोड़ दो बाबू, बताई। छोड़ दो। नहीं। ससुर के नाती खूंटा कैसे गाड़े बे तै? का दाला से? अबे साले, हमार कहे के मतलब खूंटा काहे गाड़े? भैंस बान्हे क्या है? अरे भैंस बान्हे क्या? तोका ये जगह ये मिली है, हमरे पहिए पे कब्जा करे क्या? बेटवा देख ले, जबरदस्ती है, रोके तो जो ना 50 गारी दे हमका। कहो, अरे यार भैया, एक आध गारी दे होता तो ठीक हो रहन, काहे 50 दे दे यार? ज्यादा ना बोलना, का भा है? अब का बोलत यहाँ तू? अरे तो बाबू, वो पूछत तो रहे हैं, कहो काहे गरियाया हो, हैं? काहे के रोकत हन खुटवा गाड़े के? अच्छा बाबू। अरे तो हमरे में गड़बे। तोहार अटे हियाँ। ए बाबू। तोहार है। हाँ। कैसे गरियान बताओ, उतना हम गरियाए। अरे बेटवा, बहुत घिनी घिनी गारी रही सरवाई। अरे साले नहीं के तुरी ऐसी तैसी, बाबू के हमरे गरियाए काहे के रे तै? ए, और काहे? बोला है, फोड़ दो, बता देते हैं। लाठी ना, लाठी ना। काहे का? अरे समझाए दे, उचार के बहावा डायरेक्ट का। यहाँ पे मोहार ओहुन कर लिया। के मोहार ना होए? हाथ खूंटा यहीं गड़े। कैसे गड़े? देखा खूंटा तू गाड़ा। खूंटा गाड़ा तो भाई बताई तोहका हम। हाँ भाई, गाड़ा तो बताई थे। बाबू। हाँ। हम लाठी उठाउब ना, हाँ। ये उन्हों उठाइए गहदाला। हाँ। आ इतने में जो ना वो गहदाला पकड़ लेंगे उनके भाई करा, उनका तू हमार लाठी ना पकड़ा, खूंटा उखाड़ फेंक दे। ठीक, ठीक। ओ भैया, हमार बाप पूत के फैसला, खूंटा हियाँ ना गड़े। हमार दुइ भाई फैसला बा, खूंटा ही गड़े। डॉक्टर ऐसे तैसे साले। मार दे फाड़े, गहदाला ले आई हम। कहो बाबू। हाँ? ई तो सार गहदलवे ना पकड़ी। पकड़बे ना, अब ना उचार बहा दे थे की। ए, देखा, झगड़ा देखा, जौन आपस में पुरान, यहाँ पुरान रह दे। हाँ। लेकिन भाई, बीच में एक झगड़ा जिन पनफावा। तू तो पनफावा था बीच में। ए, बड़े के तीन मुकदमा लड़त हा और चौथा लड़ जिए, फिर दिक्कत होई है। तू कट लड़, तू तो पांड ही लड़ता है। अरे, तू आप ही देखा। तू आप ही देखा। तू इस तरह ना मन दे। पुलिस को फोन लगाई, बताई। लगाओ बेटा, बताए फोन। हाँ, लगा ले, लगा ले। अब भाई समझ में आई। चाहे पुलिस के लगे बुलाए ले, चाहे दरोगा के बुलाए ले। ज्यादा बकर बकर जिन करा, यो बता दे। उन्हों आग देखिए के कहाँ बा। हाँ, हेलो साहेब। दो तीन जने के बुलाए बेटवा। अरे हम पदारस बोलते हैं। अरे यही चौबेपुर से। साहेब, असल में ना हमरे जौन आटे पाही है एक ही, अरे, ऊ पाही ना है। पाही मतलब जमीन यहाँ है, दरोगा जी। हाँ। अरे, भागत हाँ उनके भाई महंगू। हाँ, हाँ साहेब, पूरी जीप फुल कई के आवे। आवा, इधर देख ले, बाबा, वहीं बैठी जाए, बताई। आवा। खूंटा ना उचरे। हाँ, खूंटा ना उचरे, जा। दरोगा साहब, वहीं तब उचरे। उखाड़ बाबू। ए, रुक। बाबा, अरे ऐसे कैसे? ला लाठी बाबू। मार। ए भैया, ए। मार, ए, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, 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 हम कहा था यार, पुलिस वाले से क्या करे लड़ाई करता है? काहे खुटवा उचारे रे? खुटवा काहे उचारे? अरे, हे, ए, काका, अरे बाबू। दबा, दबा। अब भाई तोखन मार दे तो फूट जाबे। ए भाई, ए, अरे यार, पुलिस आवत है, काहे यार लफड़ा, हैं? हाँ यार, सही कहा था, छोड़ दो भाई। हाँ, भाई, होमर हो जा, हम हेमर हो जाते, ये पुलिस आए, देख ले, निर्णय दे दे। चलो, बस। ठीक है, पुलिस आई जी, तब खूंटा गड़े। हाँ, ठीक है, जा। साले, लड़ाई करे आई गया। बैठ बाबू, तो आवे दे आज पुलिस। पुलिस का होता है, झगड़ा जी, अन्ना सही जिन करे। अरे बाबू, हाँ। हम बोलबे ना करित सारन से। तू है तो कहता ही। लेकिन ये साला ए, ससुर के नाती बोला शुरू करे यार। हम बोली तो ना बाबू, जानता है कि ना? हाँ, तो बस ये ठीक हो रहा है। लेकिन ये तो तोहरे कहे पे ना, एका सारे के भाई फोड़ जाइत आज हम। तोहका सारे तोहर गांजा लागा पाई हम। तब आया हुआ मार खाए रहे, बराती के रहे, कचरा के रहे, बे सुधरा ना तू। अब भाई हम फिर, आओ चलाओ। ना जल्दी से, बताई सारे। ए भैया, पुलिस आवती है, शांत रह जा। हाँ, शांत रहो, पुलिस आवती है। हम तो शांत है, एका शांत कराओ सारे का। ए, ज्यादा उंगली ना करे, बता देते ना, उंगली मरोड़ देब अब बहे। ए बेटवा, हाँ। शांत रह, पढ़त लिखत हा, भगवान दिमाग ना बैठा आराम से। जौन पढ़त हा ओका तू ना जनबे, पियत हा इंग्लिश के ठर्रा, पढ़त हा बतावत हा। ए, कहा थे शांत रह, पुलिस आवे ना, फैसला होए। ए, पुलिस के दम पे बचत है, बैठ बेटा, बैठ। ए बाबू, चुप रहा। बाबू, हाँ। तनी देर बिना तू हमका छूट दे देते, इनका दू जने दौड़ाए दौड़ाए मारी ते का जाने। अरे तो बेटवा दौड़ा दौड़ा मार मार भोगे के जेलिया मा। अरे मारे हम रहब त हम भोगब कि तू? नहीं दौड़ा धूपे गौना का हमन के अपना ही होए, बैठा। बैठा। बोले जी ना। अरे हम बोलित ना बाबू जानता है, झगड़ा लड़ाई वैसे हमका ना पसंद आए। वह चीज हम लेकिन ना ये जौन हा सारन बिल रहा, बिल रहा ना। ए, ससुर के नाती बोले तो। ले ना बोलब, ना बोलब। का करे क्या है ना बोलो। बाजी बेटो, पुलिस आवती है, फैसला हो जाए भाई। अरे फैसला का होए? फैसला होत तक तो सारन मार खाए ला होई जाए। अरे करियो कमे बोलो नहीं भाई, तो गोर कह दे तो का। दागे मुंह में लाठी। ए, तो यहाँ पर देख नहीं मारा फाड़ गया, बता दे। हम तो कहती फोड़ डाई का। पुलिस आवत है भैया। अरे देख लीन जाए पुलिस का यार। ए बेटो, हाँ, अपने तोहरे ऊपर उन्हन भारू पड़ता, हाँ। हाँ। हाँ, चुप्पे बैठ जा। ए बाबू। हाँ। कहता जाए लग्गिए ले आई। ससुर के नाती का उनके के हम लकड़ी तोड़े जा, उनके खोंचा ही चाहे। अरे यार, इस खोंच देब यार। चुप्पे बैठा बस। ले बैठा, तै बोलबे नहीं करब भाई, के कब्जा कैला हो, कब्जा कैला। तो का सारे खुदा भाई, तू ना भाग। जबरदस्ती कब्जा करवाओ क्या तू? बैठा, पुलिस का आवे दे फिर। अबे अउबो न भएन। हाँ, वहाँ न्योता दीन गया है ना, जल्दी आएंगे सब। अरे, वो कार्यवाही होत है।